चली तैयार होई, कपड़ा धरी चली। एकदम जीव उबियाइ ग बाटे हमार। कहिया से कहत, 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 मुँह फुकौनू कहिए बिहान चलबै, परसों चलबै, आज चलबै, काल चलबै, करत करत 6 महीना के दिन बिताए देहेन है। और माई हमार केतना बार कह चुकी, "बिटिया चली आवा, रच के देखाई जा, और आवा तनी घूम टहर ले, जीवान मान हो जाए, कहिया गई हो।" लेकिन नाही, इनके बाप पूत के ले खाली हम जरी, हाँ। अब हम न मनबे न करब, अब चलब हम, अब जाब हमहू चुप मार के नैहरे बैठब, आराम करब, गुस्सा लगवही त आइबो न करबै। का करे आई? खाली इनका सबके बनवे खियावे आई, चूल्ही में भुजाए। इतना निकम्मा बाटेन कि इनके एक कमाई में नाई जुरत बाटे कि चले हमें नैहरे घुमाई लियावे। इनका ऐसे हमार जिंदगी बीतई है, हैं? भला बतावा, इनके संगे बियाह शादी कई के हमार किस्मत एकदम जर गई। चला कपड़ा धइ लेत हई, आ चलबै अब। अगर लियाए के चलेन तब त ठीक बा, अगर न लियाए के जइहें ना तब आज हम अकेले चली जाबै। कपड़ा धइ भे और कुछ, हाँ, कपड़ा भरा के दुइये साड़ी लेबै, उहाँ का करबै साड़ी लेके? माई के पहिर लेबै ना उहाँ, माई के पहिर लेब, भौजी के पहिर लेबै, केहू के पहिर लेब, कपड़ा कौन टेंशन बाटे? चला, चला, मजा मरिहे ये अकेले, तब समझ में आए। 1 साल आए होई कि हमें, जब से आए है ये चूल्ही में जरत है, खाली खट खट मरा, कौनो सुख नाई बाटे ये घरे। न त कभो घुमावे ले गयन, न त कभो टहरावे ले गयन कि चला आज तोहे कतौ ले चली, पिक्चर देखाई देई कि घुमाई देई कि टहराई देई। बतावा, यही भीतर रहत रहत हम बोर हो जात है। इतना अपने नैहरे में हम इतना बढ़िया से रहत रहे, इतना बढ़िया से रहत रहे। ओह, का जिंदगी रही। एक समय रहा उ हम रहे, हमरे विश्वास ही ना होता कि उ हम रहे। मस्त स्कूटी लेके मार्केट, संझा होए मार्केट पहुँच जाई, गोलगप्पा, चाउमीन, चाट खाए के आई, चुप मार सूत जाई। भौजी खाना लेके आए, बिट्टी खाए ले। नहीं भौजी, हमरे भूख ना ला। खाए पी के एकदम ऐश के जिंदगी जियत रहे। बाकी इहाँ मुँह फुकौने के साथे बियाह कइ के ना एकदम हमार करम जर गए। जब से आए चाट चाउमीन का, इहाँ एक समोसा आँखी देखे के नाई पाए, एकदम पक गई बाटी। अब चलब, हम मनबे नहीं करब। अगर आज न जही ना त हम अकेले चली जाबे। चलत है एक बार कहबे, मुँह फुकौनू खाली वादा करत है, आज चलब, काल चलब, आज चलब, काल। अब 50,000 के भैंस 1 लाख रुपया मंगिहैं, त के देई उन्हें? व्यापारी के पहुँच भल हन। कहे 10-5 हजार वाली बात रहत त काहे कि एक बार देवाऊ जात। रुनझुन, तै पानी लियाओ। ई बैग वैग लेके कहाँ जात है? नैहरे। नैहरे? हाँ। जातानी नैहर हम, जातानी नैहर हम, बड़ा मजा लेला अकेले रहा रजऊ, अरे बड़ा मजा लेला अकेले रहा रजऊ। अरे त हम बिहान लिया के चलब न। लजात नाहीं है? मुँह फुकौनू। लाज त न लागत होए कहत के। अरे केथाक लाज? हैं? लाज केथाक है? 6 महीना से तू वादा करत हया, काल लिया के चलब, परसों लिया के चलब, चौथे दिन लिया के चलब, कहिया तोहार दिन होए बतावा ये, हैं? अच्छा, शांत रहो, परसों लिया के चलब। फिर परसों? हैं? फिर परसों? कौने परसों बतावा? अरे। कौने परसों? अरे आज नहीं, काल परसों लिया के चलब। कई दाई कहे हा, पहले याद करा, कई दाई ई चीजिया कहे हा तू? अरे लिया के चलब भाई, झूठ थोड़ी बोलत है। अरे तू झूठा है यार, झूठ नंबर 1, निकम्मा नंबर 2। का करबू नैहरवा जाइके? हाँ? हाँ? का करबू तू वहाँ जाइके? नैहरवा जाइके का करी? अपने घरे आऊ, काम धंधा कर। खरीद के लिया है का हमें? हाँ? खरीद के लिया है, नैहर न जाए देबा? खरीदे के लिया ले समझा। हाँ? नाही कहत हई, हाँ। अब तोहार घर ई हौ। हाँ, जानत नैहरे कभौ काल जाइला। लेकिन हमरा मन है, 1 साल से यहाँ जाए के हम रह गए, कुल चीजी बिना अहाँ की गए। तोहे पता हम नैहर में कैसे रहत रहे? स्कूटी उठाई सबेरे, भन्न से जाई, पहले एकदम ब्रेड लेके आई, चाहे से खाई, फिर संझा होई ना, स्कूटी उठाई, भन्न से बाजार जाई, चाउमीन और चाट खाए के आई। और तोहरे घरे जब से आए, एक समोसा बिना अहाँ की गए। हाँ, अरे में चाट, चाट, चाट के सपोली भइल हऊ एकदम। अच्छा, टाट, टाट के ठपोली भइल हऊ। तोहरे त अटतै नाहीं बा, तू का चटइबा? नाहीं रे। जरिए बाटे। काव जरिए? अरे कमाई और का? कमाई के लियावत हई खटाखट, काव कमी हो के ताके? बड़ा लियाई बाटा। का लियाई बाटा हो? हाँ? नैहरे में यो रहे यो। यहाँ आए, देखा जा, चुचुक के छोहाड़ा होई गे। नैहरे के बात जिन करल करा। हाँ, नाहीं तब का बात करबै? अपने, हाँ? घरे के कहल करा। अपने घरे का, अपने घरे जरते होई, बतावत है तुहें कि जर गए जब से आए। अच्छा, जा तो जा पानी लीवा, बैग वैग। पानी ना दाना, पानी तोहे घंटा दे, जाके लेके पिया, अब हम चले। अच्छा, बिहान चलब, बिहान चलब लिया के। देखा, फिर वही बात बोला था, फिर वही बात बोला था, हैं? देखा, ये दोहरी तेहरी तोहार हमें नहीं पसंद बाटे। तू 6 महीने से ये एक ही चीज कहा था, बिहान चलबे। एकरे पहले, 2 महीना पहले तू कहा चलबे, हमरे माई के हाथ टूटा रहा, कह लिया चलबे। प्लास्टर लाग, एक दाई कच्चा लाग, एक दाई कच्चा कटा, फिर एक दाई पक्का लाग, पक्का कट गया। हमरे बाबू के उल्टी होत रहा है, बाबू हमार दवाई लेहन ठीक हो गया, लेकिन तोहार आज तक वो दिन ना आए, तू हमें लिए चला, हैं? रह दे, रक्षाबंधन पे लिया के चलब। अरे मोरे बापा, अब देखा, अरे तू केतना झूठा है, तोहरे शर्म ना लागत है? तू रक्षाबंधन के लिए चलबा हमें? अरे अपने पत्नी से केउ शर्माला का? शर्माला का? तू तो बेशरम बाटा का, तोहे शर्म लागे? अरे का करे बदे कभाट फाने हो, ले चला, जा पानी लीवा आए, भैंस के देख के पटल नाई। तोहरे भैंसिया ही देखाए, जैसे तू करिया के बाटा करझौसा, वैसे तोहे करिया ही भैंसिया ही देखाए। तोके केउ चढ़ावत बढ़ावत हो का? हाँ, सही कहा, हम एतत के बच्चा है ना, हमें काहे ना केउ चढ़ाए बढ़ाए। हाँ, हम दुलहिन हऊ ना तू, तोहे केउ भी कान फूक सकला। तोहे बाप पूत के देखी थे ना, हमार एकदम जान ला भसम हो जात है, समझा? चुरई ने का रे भसम हो जात है। बोला जिन, एकदम जिन बोला। अच्छा, समझा? कुछ ना जानी, पानी लिया पी। ना लिया पानी, पानी ना लिया। पानी देना, ले, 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 ले। काहे दे ना पानी, ना देब त ना देब, आज हम जाब त जाब। अरे गुस्सा शांत महारानी, गुस्सा शांत। गुस्सा हमार ना शांत होए, हम चली जाए, हमार गुस्सा शांत हो जाए। तू बापू तो ही रहा, मजा करा। कहाँ चली जाबू ठाने एकदम चली? नहीं, अरे हमार माई बुलावत बाटे। माई बुलावत ही, हमहू जानत ही तोहार माई बुलावत है, तो चलब, हमहू कह दे ना चलब। अरे, इहे तो तोहे कहत है कि तू 6 महीना से कहत है यार, गेहूं बोआन, गेहूं कटा, गेहूं दवाई गया, फिर धान बेहन डलान, बेहन उपरी, धान रोपाई गया, अब धनवा कटे के आई गया, लेकिन तोहार 6 महीना ना बीता। कैसे मानी तू लिया चलबा? देख, पैसा कौड़ी खाओ परेशानी, समझत है? ओहो, आई गया ना असली औकात पे। तोहरे औकात ही नहीं बाटे, ई कहा, आग लग गई, तोहार जर गया। देख भाई, अपने घरे के बात कतो बाहरे ना कहिया। देख, पैसा कौड़ी खाओ परेशानी। हाँ। यह सोचे रहे कि धान सटकाई जाई, है? हाँ। कुछ चावल तौल देब, इकट्ठा पैसा हो जाई। एकरे बाद चलब, जहाँ घूमे के रही, बहनियौरे, तोरे नैहरे और मौसियाने, जहाँ घूमे के रही, तब लिया के चलब, इकट्ठे घूमब एक महीना। ओ, चाउर बेच के। ओ, ई बात है, न 9 मन गेहूं होए और न राधा गौने जइहें। अरे, ऐसन काहे कहत हऊ? 9 मन गेहुओ होई और राधा गौनो जइहें। ऐसन कौनो बात नाहीं हौ। अरे, का जइहें? तोहार ये बात रहत न जइहें कभो भाई। अरे, जइहें महारानी तोहार मच्छ। अरे, फिर देखा हमार मच्छ जिन खा, जाना? अब अपने का? माई के मच्छ खा, अपने बाऊ के मच्छ खा। कसम खाए ले तबो नाहीं मानत हऊ। कसम का खात हा? तू एक नंबर झूठा हा, तोहार कसम कैसे मानी हम? तू मच्छ का खरे खात हा? तू तो झूठा नंबर एक है। देख, अच्छा छोड़ जाए दे, चावले पे ना मनबे त आज हो 3 तारीख। अब बाबू के पेंशन आ जाई 30 तारीख के। एक महीना बाद, हैं? हाँ, 30 दिन में आ जाई, लिया के चल। हम फिर भुलाइ जाई, हम चिउतिया तोहे देखात हई कि हम पागल हई, हैं? हम पागल हई, बतावा। अरे यार, तू तो एकदम हट पे हट करे जात हऊ। और का करब? हैं? और का करब? कहा तै लिया के चलब ना, घुर्रात हऊ। अब्बे चला। अब्बे कैसे चली? अब्बे चला। ऐसे चल चली पगलनी नहीं, ससुरारी। कवन तू बहुत बढ़िया बटबे केरा, हैं? अरे जवन हई तवन हई ना। और का तू सफारी पहिर चलबा का? सफारी पहिर चली चाहे पैंट शर्ट, हैं? हई तो जैसन सकलिया वैसने रहब ना। हाँ, अब तो कह दे एक बार, ना जाए को तो ना जाए को, बताए दे। हम कह दे एक बार, आज हम जाब तो जाब। जो, जाए के देखा। जाबे। जाबे? हाँ, जाब। जो। हाँ, जाब। जो देखी कैसे जाले, जो। हम जाब ना, कैसे, जो। कैसे? जो, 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 ऐसे जो, जो, ऐसे जो, भाग। हम अपन कपड़ा उपड़ा ले कपड़ा उपड़ा एक खन ले जाए दे। ना, हम कपड़ा लेके जाब। कतई नहीं। कहा जो। कि हमार कपड़ा दे दे। अगर तोके जाए को ये समय तो वैसे जो। काहे के तू सोचत है कपड़वा न ले जात रहे न, ना? ये सोचत हो बस। अरे त जो वहीं बस जो, हमसे नाहीं मतलब। तू हमार कपड़वा दा ना। कह दे लिया के चलब, लिया के चलब, न मान नाहीं पावत है। चलब, लिया के चलब, खाली रोज कहा। अरे यार, कुछ पैसा कौड़ी होए के चाही। पैसा कौड़ी तोरे जिंदगी में कब्बो न होए। तोसे त कौनो मतलब ना हो देश दुनिया से। घरे में बनाऊ, चापू, बस पड़ल हऊ। जब बाहरे निकलबू। बतावा, तोहार बहिनी एक महीना ना बीते तबई आई जाथिन। आ कहबा, जाए लगे, बहिनी फिर कब अइबू? हमरे नाई भाई हन कहबा? अरे, त हमरे बहिन के पास पैसा हौ। सही कहा, तू आपन असलियत अपने बतावत हा। तोहरे बहिन पास पैसा, तोहरे धुआं फूटा है। ए, मतलब हरदम पैसा नाई रहत, टाइम टाइम से रहाला। अब तू जिद फान दे, जाबे करब, जाबे करब। कहा ते लिया के चलब, त नाई मान पावत है। तू हमें रहा बहकावे के, हम बहुत बहक भए तोहरे बाती में। जो। तू हमें बहकाए के, फुसलाए के, मथ के, हमार दिमाग एकदम खराब कर देत है। हमहू बहक जाइत है, लेकिन आज हम बहकब कतई न। ना बहकबे ना? नहीं, ना बहकब। निकल, निकल। तू तो जाबे कर, हमार बैगिया दे दे, हम जात हई ना। जो, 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 निकल, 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 जल्दी। जो, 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 जाबे कर, जा, जो, जो, निकल, निकल, निकल। आए जिन दोबारा यार, देखाई गयो, टांग काट लेब हम। अब आ, जा, जा, हम बनाए खाए लेब। का बताई सरवा, का करब हम? का बोले? ए? अरे? अरे बलबे ससुरा का? अरे कक्का हो कक्का, दिल टूट गइल, माथा फूट गइल, मेहरिया रूठ गइल। का भले? कैसन सारे लचारी गावत है, मोर के तो कैसे लचारी गावत रे? हैं? ए कक्का, हाँ? तोहार पतोहिया गइल। कहाँ गइल रे? हाँ? नैहरे। अरे नैहरे गइल ते मन कौन बड़ी बात होइ गेल ससुरा? बैठ के। अरे त गुस्सा गइल है। अब नहीं आई लगत हो। तैसे? हाँ। ब्रेकअप होइ गेल? कट। का कहे रहे? कुछ बात विचार कहे होगी कुछ तब? नहीं कहे रहे बाबू। कहे तोहार पेंशनवा आई जाई, त लिया के चलब। कहा तो नहीं, आज चलब, अब्बे चलब, अब्बे चलब। अब ओकरे आगे कौन बतिये बा? ई समस्या हो। हाँ। पेंशने पर में त मेहरारू लिया जेबे नहीं रे, हाँ? बाबू, और पैसवा कहाँ से लियाई? कितना टाइम बल्ले गए, हाँ? अरे कक्का, 15 मिनट भइल, अब अइये गइल। का रे, तो दिमागवा ठिकाने ना हो का रे, हाँ? हम बाऊ है, कक्का है, ये कि तो एक्के कहो, समझे? बाऊ है कहो कि तो कक्का कहो, समझे पगला? अब बहुत जल्दी जो, जो सर ने रड़ुआ हो जाबे। अरे, हाँ? अब भाई ताकत, जो बहुत जल्दी भाग, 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 भाग। जाई कक्का? जो नहीं रड़ुआ हो जाबे, कौनो बैठा लिए चल जाइए, समझे? कक्का लेकिन आई न। हाँ? आई न। आई न तो के गोड़ धर, हाथ गोड़ जोड़ मनाओ, तब आई, समझे? ऐसे जाई कक्का, गोड़वा पकड़ झूल जाई का? जे सारे न, न। देखा पगला मनाई पावत हो के कि ना? चल जाई तो जौन रूखी सूखी मिलत रहा, उहा न मिली। इन्हने पता न का घटल रहत है हरदम, किस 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 करत करत आज देखा, ई कांड कई देहन कुल। बहुत समस्या है, ने पगला आइल हन। चलत है हम पैदल आई, पैदल आई चलब, पुले कहीं ना जाब, नदी उतर जाब। का समझत है निबहरू हम ना जाबे? हम चली जाब, कुछ दूरी पैदल आई जाब, कुछ दूर केहू मिल जाए लिफ्ट मांग लेबे, ऐसे ऐसे धीरे धीरे पहुँच जाब। वो का समझत है कि हम ना पहुँच पाइब? जाए के देखाइब। हमहू आज अपने जिद पे आ गए कि आज हम जाब त जाब। बताइ देत है, आज उनहू का कहिहैं कि हम ना पहुँचाए तब चली। अरे, मोबाइलिया घनघनात, किया फोन लगावत है? उहे निबहुरत ना लगावत है? नहीं, माई लगावत बाटे। हेलो, हाँ माई प्रणाम। ठीक है माई, लेकिन अब्बे आवत है। हाँ, नाहीं माई, लियाइ के नाहीं आवत हन। रोज कहत रहन, "लियाइ के चलबे, लियाइ के चलबे।" माई, आज हमरे बहुत गुस्सा लगी ना, निकल गए, हम पैदल ही आवत हई। हाँ, अब्बे आवत हई। नाहीं माई, कौनो डेराए वाली बात नाहीं बाटे। अरे, तू झूठा डेरात हऊ, हमें केहू बहकाए न पाए, हम गाड़ी घोड़ा बैठबे न करब। तू सोचत हो ड्राइवर बहकाए ले जइहें? ना, ना, तू टेंशन जिन करा, हम पैदल चली आइब, नदी उतर जाबे। हाँ, पैदल चली आइब। चली देखी, केहू देखात नाहीं बाटे, कहो नैयवो ना देखात बाटे, कतौ नैया लेके चला गहन का? हाँ, नइया कतौ देखात बा नाय। अरे बाप रे बाप, नइया वही पार लेके चला गहन, कब ले पहुँचब? अरे मोरी माई, लागत देर होइ जाए हमें, अउ कब ले हम पहुँचब? अरे बाप रे बाप, अरे हे भइया उतार ला हो तनी हमें, अरे हमें बहुत जल्दी बाटे। अरे आवा, आवा, आवा। अरे भाई, केतना देर लगाइबा, जल्दी लेके आवा तनी। जाए के बा, वही पार नाई लेके बैठ गएन। ऐसे ना उतरबा तू, हाँ? अरे मोरी माई, अब ले आए न जाए मुँह फुकौना, एस न होए पिछियाए आवत होए, हम ही बझ जाई, न जाई पाई। अरे बाप रे बाप, कवन उपाय करी? अरे का हो भइया, अइबा जल्दी कि नाय हो? अरे बप्पा, अरे बाप रे, पनिया बड़ा निक लागत है, मन कहत हल के चली जाई का? अगर न अइहे ना, हलुक चली जाबै। नदिया के तीरे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया के तीरे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। पनिया बड़ा गजब लहरत है हो। अरे हे भइया। कूदे जाते का? अरे बाप। छोड़ा हमें। काहे? तू कहाँ आ गया? काहे कूदे जाते? अरे भइया, जल्दी आओ, जल्दी, जल्दी। हाँ, हाँ, हाँ। अरे भाई, जल्दी। ना बा, आराम से आवा, वहीं रहा। जल्दी आओ ना, कूद जा, जल्दी आओ, आओ, आओ। अरे, ए, नहीं भइया, वपार ना जाए का, तू वहीं रहा। हे, हम जाब। कहाँ? अरे का भइया, तू देरी लगावत है यार, हम यहीं रह जाबे। अरे जल्दी आवा, जल्दी आवा। अरे भाई, तू वहीं रहा। नहीं, आवा, आवा, आवा। नहीं जी, ना आवा। अरे नहीं भइया, तू आवा। अरे मत आवा भाई साहब। हे, चुप रहा। हे, तू आवा भइया, जौन पैसा हो तू ले लेहा, तू डबल ले लेहा, हम डबल देब। आवा, आवा, आवा। तो रही कि ना भाई साहब, तू वही पार आराम से बैठा। ए, हम जाब। छोड़ा, हम जाब, हम जाब। ए, ए भइया, आवा, आवा। अरे, हे, का है? मुजफ्फर एकदम। हम जाब, जाना? जिन जा, काहे? नहीं, हम जाब। हम जाब। ना मनबू? नहीं, हम जाब। गोड़ पकड़ लेई? नहीं, गोड़ मुड़ पकड़े की जरूरत ना, हम जाब। बताए देहे ना, हम जाब तो जाब। अरे का भइया, तू देर लगावत है, ये मुँह फुकौनू आइ गए हमरे पीछे, जाए बदे रोकत हन। आउ तो जल्दी। ए, जिन जा, का थे? काहे न जाई? हैं? ए, बतियो माना कुछ। का तोहार बतिया मानी? का माने लायक करत बतावा? अब तू चली जाबू त हम कैसे रहब? हम का जानी कैसे रहब, चाहे जैसे मन तैसे रहा तू। अरे भाई, जा तू, ठीक? हाँ। लियाइ के चलब हम तोहार। का तू लियाइ के चलबा? तू कभौ ना आए, जौनी दिन कहा तू कभौ ना लियाइ गए। कैसे तोहार विश्वास करू तू लियाइ के चलबा? केकर कसम खाई तू मनबू, बतावा? हाँ? केकर कसम खाई के मनबू? लियाइ के चलबा तू हमें? हाँ। ना, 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 तू और ई कौन साड़ी पहन ले, देखा कितना खराब लगत है। हाँ? नहीं, खराब हो चाहे नहीं कोई, हम ये पहने के चाहत रहा ना। नहीं, हम ये पहिर के जाबे, हम जाब। चला, घरे से पैसा ले लेई और गाड़ी मांग लेई, चला लिए चलब। झूठ बोलत है तू। अब झूठ माना चाहे सच माना, कहा थे लिए चलब। तू सही बोलता ही नहीं है, तू झूठ बोलत है। तू झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, कितना झूठ बोलबा यार तू हमसे? हाँ? नहीं, आप सच बोलत है, आपन किरिया। हाँ? आपन किरिया दिखाया। ई कवन किरिया? मना का मार दे, लाल हो जाए मुँह। आ गया चोखा इस मुँह बनाए। ये का करे आया, हम जात रहे त? हाँ? ना मनबू? नहीं, ना मानब। ना मनबू त हम गोड़ धइके लटक जाब। नाई पे चढ़ाई ना देब कतई हम। धइके लटकल रहब, कैसे जाबू? हैं? नाई पे तो चढ़ाई नहीं देब हम। तब हम कैसे जाबे? हाँ? हम जाब। हाँ, लियाइ के चलब। चला गाड़ी ले ले, लियाइ के चलब। पक्का? हाँ, पक्का। लियाइ चलबा? हाँ, लियाइ चलब। बहकावत ना है हमें? नहीं, बहकावत ना है। अब तू यहाँ तक आई गिरू, तब हम तोहाँ लियाइ के चलब। चला, चला एक बार और देख ले। मान गऊ? चला, चला, अब तो हम बहुत खुश हो गए। मुँह के मार दे, मुँह बनावत है जौन चोखा एस, दाँत चियारत है। चला। हाँ, चला, एक दाईं और देख ले, एकरे बाद अगर नाटक तोहार करा तू। 100% सही बोलत ही। हाँ, तो वही एक बार और देख लेत हई, एकरे बाद अगर तू ना पहुँचाया हमें, तो हम अकेले चली जाब, कभी नहीं आई। हाँ, चला। चला, चला।